भी है रे। नमस्कार भैया, आप सब भैया फिर हमरे एक नए ब्लॉग में आप सबके बहुत स्वागत है। भैया आप सब कैसे हैं, कमेंट करके जरूर बताइए। तो भैया फाइनली आज आ चुका है, का कहते हैं, टहरे आ रहे हैं, मतलब घूमे आ रहे हैं। आज भैया एक बहुत खुशखबरी की बात है, जौन का कहते हैं आप सबके बीच में हम बताओ चलत ही अपने वीडियो के माध्यम से। तो भैया आज का कहते हैं, होली वाला वीडियो शूट हुई है, जानते हैं, होली वाला वीडियो शूट हुई है। देखा आज नहीं तो कल के चैनल पर पड़ गया है। अब बहुत बढ़िया वीडियो बना है जाना भैया, बहुत धुआंधार कॉमेडी, एकदम भरपूर कॉमेडी से एकदम भरपूर वीडियो है। आप सब खातिर मनोरंजन खातिर भैया वीडियो बनावा गा है। अब भैया देखत हई हम जहाँ है भैया, ई आटई हमरे यार, ये एक प्रकार जंगल समझा, जंगल के नज़ारा है। हाँ तो भैया आज हम आई अपने चौरटे पे, टहर टहर से मतलब चला आएगा कि चल टहर ले या परस के वीडियो से जाए भैया रे, बताई दे होली की वीडियो कब आए। बस तो भैया वीडियो तमाम पड़ा है मगर होली के टॉपिक ना मिलता है, मतलब मिलता का भैया फुंटी लाल जानता बहुत ज़्यादा दिक्कत काल हो रही है। तो फुंटी लाल का आप सब इतना ना बताए, मतलब इतना ना बताए पाओ भैया कि कहाँ वही रहन, लेकिन है भैया काल फुंटी लाल का कथन कथो चला गए रहन काम से रिश्तेदारी, तो वीडियो शूट ना कर पा रहे। आज लगभग 11-12 बजे वीडियो आसपास हमसे वीडियो शूट करे। देखत हई भैया शाम के वहीं बहुत अच्छा नज़ारा है, अपने सबके मार के देखत हई यही भैया, ये अपने या बहुत अच्छा अपने हियाँ एरिया के नज़ारा है। अब भैया शाम की तो जौन होत है कि तो सुबेरे का और शाम की ओकर जौन है बहुत आकर्षक लागत है, ये जनता है संझा उंझा टाइम में। तो भैया आज हम का कहत हन, वीडियो तो आप सबके तो नाय बनाई पाए, ओकर खातिर भैया आप सबके हम क्षमा चाहत ही। काहे बरे जौन आप सबके वीडियो हम दिखाई नहीं पाए ही। काहे बरे भैया आप सब पहले बताए कि वीडियो ना बनाई पाए ही, मतलब दिक्कत है, हाँ, दिक्कत रही ही। अब अपने फोन शूट की जात है और हमार फोन चार्ज ना रहे खाली। अब भैया 45% हमारा बैटरी शेष चार्ज रही, 45% बतावा कैसे हम अब वहाँ वीडियो उतने ब्रांड फुल मतलब वीडियो बनावा जात मोबाइल से और वहाँ अब अपन ब्लॉगो बनाई तो दोनों नहीं पाना भैया, ही नाते फोन ना चार्ज हम भैया, और हम क्षमा चाहे रही, लेकिन आप सब खातिर भैया वीडियो एक ब्लॉग बढ़िया दिखाई सकते भैया वहीं। लेकिन यह है कि जवन भैया कल के सुबह में ई वीडियो आप सबके अनूप यादव ब्लॉग ये भैया यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबके वीडियो देखे मिले। आप सब ओका बढ़िया से भरपूर वीडियो देखें भैया, मनोरंजन लें भैया। वो जवन कॉमेडी वीडियो है, कॉमेडी वीडियो आप सब जौन है शूट करिए, बताओ ना, बहुत जल्दी शूट करिए, शूट करके आप सब हम बहुत जल्द बताऊ। हाँ, तो ये सब है भैया, और सब बाटन जौन है कैमरा मैन है भैया, सरसों उरसों उदावा जात रहन, और सब काम होत रहन, आप सब वीडियो मतलब बनाई नहीं पाए है, तो उनका सब भैया वो तो सामने जनता ही है, कैमरा सामने जस ना बोलतन, लेकिन यह भैया आप सब हम इतना बता सके थे वीडियो तो भैया अपन हम जौन है देखत होइहें सारे यही तो वही वीडियो करते एंड। अपन ख्याल रखें, तब तक धन्यवाद। जय राम, जय श्री राम, आदाब।